हो दीदी? मोबाइल देखत है, और का करत है? दीदी, आज का बनाई हो दीदी? का खाबू? का बताई, हमार चिकन खाए मन करत है। अरे छोटका, जवन तू बताए दू चिकन मटन खाए बिना, हमार तो नाई दिल कहत है खाए बिना। अब जानत हऊ हम नाई खाई तो दीदी, ना। सब्जिया खा खा जुब गया, का कही? रोज वही सब्जी खा खा जुब तब गया। बनाबू त अखिल अलगे बनाबू, हमके खाए के अपना कुछ सही बनाबू अलगे। बतावा, वो चिकन मटन तो हमें नाई जमत है। इसको बनाए दे कुछ सब्जी कौनो। का छोटका, का कहत हऊ, बनावे बिदा? दीदी, आज हमार चिकन खाए मन करत रहा, का करी? तो बनाई ले। बना ली? बनाई ले, तू अपना बनाई ले, हमहू नाई खाई, तो जौन बा, हमके सब एक दूसर कुछ बनाई दू। दीदियो मना करत हैं। आ तो है, मतहा मन बा, तू अपन बनाई ले, हमके सब एक सब्जी बनाई दे। तब हम अकेले खाबै। पत्ता गोभी के सब्जी खाए के मन कर, वही सब्जी बनाई दे तू। जा तो तब पनीर मंगाई दे, जा तू पनीर बनाई दे। चल अच्छा, मंगाई देबे। एक जन अपना के लेके चिकन बनाई, तो इसमें सब्जी बनाई। चला तो अपना जौन खाए के मन करे, तब तो जौन खाए के मन करे, जाए भैया फोन लगाए तो चिकन पनीर ले आई हूँ, चिकन छोड़ के देखा, तू सब पनीर खा चाहे चिकन खा, हमके लइया सब्जी उब्जी में बढ़िया द काट कूट देबै, हम वही बने। और चिकन पनीर का खाई, हमें नहीं जमत। पनीर ना खाबू दीदी? पेट हमार गड़बड़ चलत है ना, पेट नाई सही बा ना। हाँ। चला तो इसका सब्जी बनाई देब तब। तब। ओ दीदी जौन बा जाना तू बड़की दीदी खाई लेही पनीर उनीर तेलहन, उनका सुगरा के था हो, सुगरा के बीमारी ज्यादा हो जाए, नहीं हमारी वो बचावत ही ज्यादा। सुगर बढ़ जाए। हाँ, सुगर बढ़ जाए ना। जानू। का दीदी? वो जाए दूसर काम करा, तू जातू रचिया गइया के लेना हरियर पताई ले ले तू। तब अगवे भूसा नहीं खाते, सबेरे दूध कमई देत है। हरियर पौते रचिया वो चूनी चोकर पावत है, तोके दूधवा बढ़िया देत हो। जा दीदी, तू लैला घास उस, तब जाई खाना। तब छोटका खाना कल बनाई लेबू ने? हाँ, बना ले दीदी। ठीक बा, तब हम जात है, जौन बता, जाई खेतवा में से लेहना काटे आई हरियर ने। जा देखा काट ले। जा, चाहे बना लेबे। अथवा के सरसैया डड़वा काट ले, चाहे जौन बोई घसिया बा है, हाँ। चाहे जौने काट ले, चाहे बोअल के एक तो काट ले का छापा ले और जा काटे जानू, बिना हरियरे दूध नाई काटे दे। जाई काट टिक ले आई, मार के जौन रही नाई देई ने। ठीक बा, जा छोटका तू बनाई ले। ठीक बा, हम जा। जा, तू काट ले, चला, ठीक बा। हम वहाँ जाते जानू, जा तू वहाँ ले, हम वहाँ जाते। जा, तू बतावत है, पड़ोसी रहे, उन्हें से जाके भेंट मुलाकात करे आई। जा, जिन्हें परदेस जावे ना, देखी कब जाएगी। Hello, hello. हाँ, का है? जाती कमाए, खाना वाना बनाई दे, सब्जी, रोटी, पूड़ी बनाई दे, जाती कमाए। हमार दोस्त वोस्त सब गएन, या आई है ना, हमार दोस्त, हम जाती कमाए। चल, अच्छा, ठीक है, बनाई देत हई। बनवा तुरंत, ये आई हन, खड़ा है, हम जाते तुरंत, तैयार है। तुरंते निकलत है? हाँ। अच्छा, टाइम तो बनावे के, आधा घंटा का, आधा घंटा टाइम बा, तो बनाई दी पूरी सब्जी। तुरंत जाते हैं, टाइम जल्दी से बनवे। चल, अच्छा, ठीक बा, बनावत हई। आवा, अरे, जल्दी बनावत हई। रख दे। ठीक बा। जाई का? हाँ। ये भाई, देवरू दस तैयार हो गया। सब दीदी का कही? कैसे तू रहबू बहिनी छोड़ के? का कही अब? जा, खले का पूरी सब्जी बना के दे, हम काट उठ दे। लिया जाए ना, कम लियाओ, बना दे। जा, ले आ, का का बनाओ, टमाटर सब्जी, रोटी, उतारे बनाए जा, पूरी खाना छोड़ के। हाँ, जाके बनावा। जा, लंदा हम काटत रहे, तू आटा उठा लहावत रह सब, सब तमाम। ई वाला छोटका कटाई गया बा है। कटाई गया दीदी? तब हे कटाई गए, हे धनिया पाती होती ढेरे दिखात है, टमाटर मटर काट दे। काट दे। चला काट देत है। नहीं, जल्दी बनाई, कहे ना जल्दी बनाओ, हम तुरंते निकलबे। तुरंते? तब आनी आई बा है। टाइम नहीं देन के, टाइम दे दी, पहले बताई दे। चल अच्छा। हम काटत कूटत है, दान से तू जा, गैसे के धरा। तेल बा है या हम ओके लिए चला। उ जौन बोतलवा में बा है, अरे आधा बोतल जरा तेल जानू। हाँ। उ पलट दे रहे, नुआजना पूड़ी बना रहा, ओके जिन लिहू, फरचा तेल बा है अलमरिया में, 5 लीटर लाई आई हैं। ठीक बा है। 5 लीटर लाई हैं, बड़कू तहार धरे हैं, अब ला जो के फरचा तेले से बढ़िया से बनाऊ, पूड़ी सब्जी बनाई दे। इ त और काट दे का कखे? काट दे, बनाई दे, आजकल का दोस्त है ना संग में। अच्छा। अकेले खाई ना। ना, ये अकेले ना खाई भाई, अकेले कैसे खाई ही बतावा? तब? इतना जल्दी जने हैं तो कैसे अकेले खाई ही? अब तीनों भाई रहत रहेन तो बता, बढ़िया लागत रहा, संझा बैठ बैठ बोलत रहेन, बतियात रहेन ना। का करबा दीदी, पैसा तो चाहत है ना। पैसा के लिए का करबा, मने जाए के पड़े परदेस। अब बतावा, खड़ी खड़ा हम जात है ना, यहाँ कारे के समय आई बा है। अब चले दुई भाई छटपट छटपट आई ही, अब का कहे। अब घरवा रहे से कामो ना चले ना दीदी, पैसो चाहत है। हालांकि काटे ही ढेर हो जाए जानू, एक टमाटर है जा। चलत है, बहुत खर्चीली है जानत हूँ। हमके हाँ, जानत है छोटका तो के। हाँ। हाँ, ला लग जा, जब बनावो ओके भूत से आटा उटा लगावत रहो। ओ गइन पूड़ी सब्जी बनवाए, मझिलका गई हैं घास काटे गाय के। अउ कुदरात हैं, वो मस्त हैं, जानत ह पैसा गुरु अउर सब चेला, पैसा बिना दुल्हा। खुशी के मारी दीदी जात हैं, जात हैं, खुशी हैं। हाँ, हमार सब मनसेधू चले फटफटाए के मराई, जाई बोलाए दे, यहाँ पूड़ी सूड़ी बेल दे, उन्हों बनवाए लेन, अकेले छटपटाए के रह जइहीं। जाई देखी बोलाए दे, उन्हों गइहन घासे ना तो घासा, उन्हों गइहन बस कचरा मारत होई, मेहरारू पाए होई। को मंझिलका? का दीदी? अरे छोटका के आदमी फोन करे रहन, गयन परदेस जानू। अब गयन परदेस हो, अब वही कहत रहे का गयन परदेस? नाही, गयन नाही। हाँ। वही जाए बिना फोन करे हन, मस्त भई हैं, पूड़ी सब्जी बिना दीदी बनाई दे, हम कहा चला बनवा, तो चला ऐसन करा के अकेले छटपटाई हैं। चला, अरे सब बनवाए ना, एक बेल ओल दा बनाए। तब कहते कैसन दीदी आइन हमें पठाई, कैसन हाँ, ना तो माई थोड़ा बोलाई, देखा। हो दीदी, हाँ? उ छोटकी अब नाई नौसर भाई, उ कैसे बिना दुल्हा के रह ले? चल, अब जैसे मन तैसे रह ले, चल आवा चली, दुल्हा बिना का 24 घंटा जवान बा घेरे में भीतरान रहत रही। भीतरान रहत रही के कैसे उ रहे, हमरे तो यही नहीं समझ में आवत है। अब का जाने। संतोष होता है पठवई बिदा। पता नहीं कैसे संतोष होता है। पठई के आन के संगे लग लग दौड़ई है। नाही, चला तो, चला तो पता चले जैसन रही। हाँ। तब तो पता ही चले हाँ, कि रहीस है कि नाही रहीस है ना। चला, चल, ठीक बा, चला, चला, पूड़ी सूड़ी छाना हो ना। चला, चली। दीदी, आइए बनवाई के हो। बनवाऊ? त बड़ा मेहनत लेहे से पसीना होइ जाए, बनवत बनवत थकाई लग जाए। पैक कर दिया, देखी बोलाई, कहाँ है हो? आवा जल्दी तैयार होइ गया। आवा ला ले जा टिफिन उफिन। चला बैठे ही। ला जल्दी पैक करा। और अपन टी-शर्टवा ले हा, उ वाला, यहाँ पसंद वाला है। ठीक बा, है। पसंद रहा ना, उ वाला उजर का तो है, हाँ, ज्यादा देखिए, ये बहुत उहै पहिरत रहे। हाँ। इतना खड़ी खड़ा में तू तैयार हो गया, छोटकू। और जो है हमार दोस्त आएगा, और बीच बीच में फोन लगाया जाए। दूसरा कहाँ चला गया रहे? गए रहे खेते होते। खेते होते गए रहे? देखे गए रहे ताले ओले में। अच्छा, आज खेत ओत देख के तब जात है परदेस। हाँ। चला ठीक बा। बीच बीच में फोनवा लगाया जाए हमरे लगिया। ठीक बा। अब पहुँचे पर फोन उन लगाई दे रे, ई ना कि हाँ जाई बिसर जाई। अच्छा। चल, ठीक बा, जा, खुश रहे। खुश रहा। अब मेहरा जा पहुँचावा जा। हमें मेहरारू ख्याल रखू। चला काम मत करवाऊ, खाना वाना मत बनवाऊ। टाइम टाइम से चला, अपन का उनके सहेजबे, हमके सहेजबे? तू सब खाना मत बनाऊ, मतलब उनके ए काम मत करवाऊ ढेर। चला ठीक बा, तो लहुरी हइन खाना ना बनाई? बनाई, ढेर काम मत करवाऊ। चला ठीक बा, तोहरे मेहरारू से ढेर काम ना करवा, हमहीं सब कइ लेब, तोहरे माई मेहरारू कितना अच्छा है ना, कितना ख्याल रखे। आ तू टाइम टाइम से खाना खा। ठीक बा, ठीक बा, जा। जा, छोड़ दे, जा, जा, पहुँचाई दे। खाना ना खाए जा, जा, पहुँचाई दे, जा, जा, पहुँचा, जा, और पहुँचा के गोड़े वोड़े गिर ले। जा, पहुँचाई दे। तब जा, पहुँचाई दे, जा, पहुँचाई ले अपन भाई, दुई परानी है अपन। हाँ। देखो, कैसन जवन बा है, अपने आदमी के पठाई के, कैसन मुस्की मारत हैं, मस्त हैं। हाँ, उहे कहत है, देख, हाँ। पैसा है नहीं, कैसन चाहत है, हाँ, काम में आई गवा बा, कटवही न चोही, कैसन पठाई दीन है। का दीदी, दुश्मन का बुराई करत जा दोनों भाई चले काटा चोत हैं। हाँ। और दावे मीजे। अब दीदी, पैसा का करी, पैसा के बिना भेज दिहा। अब केहू अपने आदमी के भेजे चाहत बाहर? चला ठीक, कैसे तू रहबू छोटका? अब का करी दीदी, हमें पैसा चाहत ना, खर्चा चाहत है। पैसा चाहत भाई। हमार तो जानू, हम तो सोचित ना कि हमार आँखी के सामने रहे, देखत रहे। हमें अरे ओथा गाल पालिश ओलिश ना चाहे लगाए बिना। क्रीम पाउडर ना चाहे हमन के, हमन के ई लखी था मासु का आदमी हमरे सब के आँखी के सामने रहे। ये तो लालची है इनमें पूरा मजन पैसा का। अरे दीदी, लालची नहीं है। बहुत। अरे खर्चा चाहत का करबू, अब घरे कमाई तो बा नहीं, भेज दिया अपन, दो दो महीना में बुलाए ले। काम धंधा रहा करे के, जहाँ रहत रहे तीनों भाई अपन करत रहे, धरत रहे, बोलत रहे, बतियात रहे, सब पहले संझा के आवे बैठ बैठ पंचायत करे तीनों भाई। अब तोहरे सब नेवल लागत का, हम आदमी चला गन कमाए। नेवल नहीं लागत। चाहे। वीडियो कॉलिंग पे देखत रह गए। पता ना वीडियो कॉलिंग से कैसे देखी, कैसे ना देखी। जाए देखे अपन, हम तो भैया। दीदी। तो केहू जानत है केहू के मन का हाल। अरे, का दो महीना में बोलाइ ले, आ जाई घरे। अरे, तो परदेस गए ने, अउती जाती भाड़ा करो, गोड़ मुड़ बराबर कइ देबू तू ते। अरे, कमाए लगी, अब घरवा ना दे दी, का कमाई ही था। अब नाई सोचेन कि दुनौ भाई कटवही चोतवही आइ गया, लवाई बिनाई आइ गए कि लवाई बिनाई जौने होए। कामे में पठाई दिहिन है। ये दीदी, अब का करबू, पैसा चाहत खर्चा बिना ना, इही मारे भेज दिया। खर्चा बिना परेशान है। चला तो उसमें कह दे कि साड़ी ले आई दोनों जनी की, खुश हो जाबू, नियर लागता। अरे साड़ी नेवन नाई लागत है, हमें नेवन नाई लागत है, मतलब काम रहा, काम करवाई ले होतन तब गवा होते। सोचत है छोटकी, आदमी कमाई, हमार आदमी ना कमाई, ई पैसा खूब रखे, ई तो सब नेवर लागत हमें। नाही, नेवर कथा बिदा लागे हमरे सभे के लिए। देखत है त आखिर मुँह बन गवा है। तब मुँह बन गवा, अब केथा ना मुँह बन जाए, जेकर आदमी कमाई, अपन कमाई धमाई है, लवाई बिनाई रहा। सोचे तो उनका आदमी चला गया, हमरे आदमी के काम करे के पड़े। चला ठीक बा, जा खाना वाना खाई ले, सिखा के गए हैं ना। हाँ, तो मेहरारू से खाना तो खाबे करबे। जा सुस्की उसकी गारू वारू मत, जा खाई सुस्की काहे करबे? अब भेजे तो सुस्की करबे काहे? मटरिया बाय 10 किलो, जा ओके उतार ला, उतार के अब बतियाई वीडियो कॉलिंग, कहीं वीडियो कॉलिंग कहत रहे, पास हटाई देता, वीडियो कॉलिंग में बतियाबे, वीडियो कॉलिंग पता नहीं कैसे बतियाई हैं। अरे, और केहू के यार और केहू को मिलाई होई हैं। ये तुम्हारे तो नहीं नौसर नहीं पठाई दी नहीं है, इनका फोन न लहत होए बतियाई चोरी चोरी। अरे दीदी, कैसन कहत हऊ? हम ऐसन ना, ऐसन तब नहीं हऊ। आखिर कथा बिदा जा नहीं हऊ, तब सब पठाई दिहो कमाई बिदा। अब दीदी, हमार खर्चा ज्यादा बाटे, मेकअप ज्यादा करी है। पटाए, ओटाए के ना। ई पटाए होए, कथा जानू ना दीदी छोटकी। हाँ। हाँ। मेकअप नहीं कर तू दीदी, हम मेकअप करते, ऐसन मत बोला जा, ना हम फोन करके बताई देब इनसे वहाँ। तो बताई दे तू कस नहीं। आखिर नई नौसर रहू तो का जरूरी है उन्हें पठवे बिदा, कमाई बिदा? हाँ, रात के तू बतिया केहू से पावत ना होबू यार वार से अपने। अब हमें मेकअप चाहत है दीदी, हम का करी तो? जा, अच्छा, तू अपन खाना पीना दूसर काम देखा। अब हमार आदमी चला गए, हम इस काम करवावत जाइए, जानत है। तब जा काम वाम कैला, खाना खाई ले, खाए के जा बर्तन माज ला, कनी कहा छते पे दीदी बड़की मटर ना आए हैं 10 किलो ला, जाओ ओके जवन बा उतार उतार ला। बैठ बैठ खाई। और खाना वाना हम सब जा लेके आवे। अब लेके आओ कस ना। काहे ना लेके आबू? हमार आदमी नहीं है तो हमरे काम करा जाई। नहीं है तो हमारी जवन बा, ओका ही ज्ञान, जवन ओका ही ज्ञान, वही हम सब करबै। हाँ। जाता ही मान का जानी का बार बार आत। देखत हौ? इतना हम सब इतना दिना काहे करत है, धरत है नहीं। जा तू गाय साई लगावा, सारे में देखा, सारो 5 दिना के बाहर बटोरा नहीं ना, जाओ के बटोर बटार के फेंक दे खेते में, और सार ओर साफ कर दे, उ गाय साई लगावा ने मच्छर काटे। चला ठीक बा, जे कैसा नहीं बरबरात के गई है बतावे। हाँ। ए, कुछ दिना में हमें सब के मरबो न करे छोटकी। का जानी का करे, जा। हाँ, चला ठीक बा, हम जात हई। हम जात हई अपन काम करे, जा तू अपन गाय साई के लगावा।